तो भैया हरे, गांव देहात में आज भी रहन सहन देख लो भैया, गांव देहात के रहन सहन ऐसे ऐसे जैसे देख लो भैया, ये गांव देहात के रहन सहन। और देखा भैया, ए देखा करैला फरा है, देखा करैला भैया, करैला फरा है। हाँ, अब आप सबके दिखाई दे, ई देख ले, अबे कटहर के पेड़ अटे, अबे कटहर अगली बार से हमारे फल चालू हो जाए। हे क्या बात है यार, का वो होल भरा है? तो भैया देखावत ही, देख का चीज आई, तो सबके सब हम देखावत ही। देखा भाई, हम उ रखे यहाँ हो, मछरी मारे बरे केचुआ रखे यहाँ भाई। हे देखा हो, हरे राम हो। ए भाई, हे देखा हो, धन हो से मछुआरा। तो भैया देख ले, सब मछरी मारे की व्यवस्था अटे। और की वीडियो बनाए रहे ना, कह रहे हैं कि चला वहीं नारे माटी दे, वहीं मछरी मारे, वहीं भेंट होए। भैया सही बात कह रहे हो। ये देखा, केचुआ टांगे यहाँ भाई। हाँ। अब भैया केचुआ करामात या नहीं है। सारा केचुआ बटोर के सब रखत हैं। अब जान ले कि इनके ऊपर अब लागत है, हमें कंप्लेन करे पड़े भाई, जितना जमीन में केचुआ है खोद खोद के भैया सब मछरी मारने आवत हैं, अब मछरी खात हैं, लेकिन मोटात ओटात नहीं। ठीक है भैया? हाँ।